जाई तो बप्पा से कहि देई कि बप्पा, खेत बारी हम नाहीं कइ पाई, कुछ बोए जोत वोत नाहीं पाई। हाँ, कह दे ट्रैक्टर वैक्टर बेचो और हम जाई परदेस और कमाई, या चप्पलो टूट गा, खर्चा पानी है ही ना है। हाँ, इहे रहि जाब तो ऐसा हमहू रहि जाब, सबके निहाई। जाई तो शहर। बप्पा, बप्पा, हम जाई तो शहर। हम खेत बारी नाहीं कइ पाई। अपनी कौन दिक्कत है तुहे? तोका करे को तो तू राखो ट्रैक्टर वैक्टर, नाहीं तो बेच लियो। तुहे कौन दिक्कत? खर्चा पानी ना खर्चा है, ना पानी है, देखो, यह चप्पलो टूट गया आज। तो का करी? तो ना रह के दियो, नाहीं तो हम जाई तो परदेस भैया, हम एका कुल नाहीं के पाई। हाँ, बताओ। अरे रुक जा, थोड़ा देर व्यवस्था किहन। समझो? कुल बेचे तो मतलब प्लान बनाए रहे, बेचबो नहीं करब। गाहकी लाग है। हाँ। बेचबो नहीं करब, पैसो मिल जाई। वाह। हाँ। पैसे मिल तब छापे चाहे जौन में, चाहे कनवा राजा बने, चाहे उड़ायो, चाहे जहाँ उड़ायो। हाँ, तो हम राजा बना। हाँ, तो राजा बने हो। दिक्कत ना है, तो छोड़ लड़कवा ही हमारा। हाँ, तो चप्पलवा हमार का हुई? चप्पल, रुक जा, सजा भर। हाँ। चप्पल वप्पल सब ना, आ तो जाई। खर्चवा ना है ना, तो खर्चवा तो चाहिए बा। खर्चा चाहिए? हाँ। हेलो, जाओ। कहाँ जात हो? हम जाई तो अपने दोस्त के संग कुछ खा पिए बुलाई। जाओ, जाओ, हम व्यवस्था करी थे, जाओ। हाँ, ठीक। और चप्पलवा सजवा फिर मंगाई लियो, नहीं तो हम नहीं जाने पाए। ला लगाई फोनवा यार, ट्रैक्टर देख के गए, कब्बे ना कुल है। अभी तो कुछ जवाब नहीं देनी। लगाई फोनवा, देखी का कहा थे। उठा लें तो ठीक है। हेलो। हेलो। हाँ भैया, नमस्कार। नमस्कार भैया, का हाल है? बस ठीक है, अपने बतावा जाए। सब बढ़िया है। ये बताओ भैया, ट्रैक्टर देख के गए, कुछ बताए नहीं। हाँ, बताए ना, थोड़ा पैसवा का वही कमी रहा, बताए ना रहा, तो थोड़ा वही का है, पैसवा बहुत है ना। अरे, हमको कुछ दिक्कत है भैया ज्यादा। हाँ, हाँ, दिक्कत है तो है, तो दिक्कत ही, हमें रहा पैसवा ना रहा, आए थे अब। तो आ जाबो सजा भरे में आज? हाँ, हाँ, सजा भरे में आ जाबे। चलो ठीक है, आओ तो घर ही है ना। हाँ, ठीक है, ठीक। ठीक। आज कोनो में उठा लाइबे। ठीक, ठीक। हाँ, ठीक। अब जुगाड़ होइ गए पैसा के। ला अपने भैया ला डोली के फोन लगाई यार, कैसे जुगाड़ होइ गए है कुछ, तो कुछ व्यवस्था व्यवस्था करिहैं। अरे कहाँ है पता ना है। फोन में ना उठाई है। हेलो। हाँ भैया। कहाँ भैया? अरे खेतवा में ना बताओ। बताई। हाँ, बताओ। जौन ट्रैक्टर देख गया रहा दोनों मिला। बेच दो ट्रैक्टर? अरे यार, अब बतिया तो सुनो पहले। बताओ। बेचन कहाँ है? हाँ, हाँ, बताओ। तो आज कुल आवे कहा थे ले जाए। हाँ। तो हम तो कही थे पैसवा लेके आवत है। हाँ। और रास्ते में ही सब लगा दियो आदमी, वहीं छोड़वा दियो। तो कैसी का यही है कुल? बस वही जंगलवा में की यही कहत रही। जंगलवा में की? हाँ। ठीक है, तब तो हम यही बगलिए हैं, खेतवा में, बस वैसे जंगलवा में हो ली थे, एक जन का और बुला ली थे, बस दोनों जन मार छोड़ ली थे। हाँ, तो एक जन का और के बुला लियो और जुगाड़ कर लियो, घर तक ना आ पावे। ठीक, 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 ठीक। हाँ, ठीक। ठीक। हमहू भाई थे। चलिए यार, ट्रैक्टर ले आई, फोन फोन किया ले हमके भी। हाँ, ये तो जंगल में से जाता हूँ, चल लागत है। बैगन। पैसा मिला यार। अरे, ये माले माल यार। अरे, बहुत पैसा हो यार। तो ये क्या हो भैया? ये क्या हो यार भैया? अरे यार भैया, ये क्या कहते बाबू? अरे भैया, अरे देखो तो चुरा है भैया। अरे देखो कुछ ना है भैया। अरे यार बाबू, ए। अखिया छोड़ो बो यार। अरे देखो कुछ ना है भैया, खाली कपड़ा है बाबू। अरे यार भैया, हे बाबू। बेहोश हो जाए। बड़े माल हुए हमार ट्रैक्टर। अरे यार, गरु है। अरे ट्रैक्टर कहाँ खरीदे जा रहा? अरे सोना धरे है। ये तो सोना धरे है रे। अरे बा। बड़े सोना है यार। अरे ये कुल का धरे? अरे ये देख भैया, ये। अरे तो बड़े रुपया है। अरे ये देख। रहा दे, रहा दे। अरे ये देख। ये, एक काम करो। हाँ। एक चीज गलती कर दीन गए। का बा? मुँह कपड़ा नहीं बांधा गया है। हाँ। तब चीन्ह ना जाए। जहाँ चीन्ह पइहैं, वो मार दिहन, या खूंटा बेहोश हो गई, तो क्या मूल्य है ना? हाँ। हाँ? अब चलो फरार हो जाओ जी। एक काम करो। फरार। अब चलो भाग के हमरे सब घरे। चलो, चलो, ठीक है? हाँ, चलो, इसे झड़िएगा। हे, ऐसी देवतो कौनो रास्ता निकली। वहाँ पर आए, चलो इसे भाग चले, बाइक वाइक का ले चलो, पकड़ जाओ, पुलिस देख ली। हाँ यार। चलो भाग चलो इसे, चलो। एक काम करो, ऐसे भाग चलो। चलो। जल्दी भाग चलो, नहीं तो कहूँ आ जाए तो गड़बड़ा जाए। ए दादा, हमार बैगवा गवा कुल का, अरे बाप रे ददई। चोरवे लागत रहे, क्या चला के, अरे बाप रे दादा, हमार गड़िया, आई तो गड़िया, अरे बाप रे, बाप रे, का करी रे ददई। बाप रे, सुबह के फोन लगाई तो, बाप रे, बाप रे दादा रे। हेलो, हाँ साहब, 10.5 लाख रुपया राम बप्पा दीना इकट्ठा कइ दे के हमार कुल चोर लेने। बाप रे, ए बाप, चला साहब जल्दी से। ए बाप रे, आ घर हम आई, आओ जल्दी। ए बाप, हम आई था। ए दादा, माता को कुछ बोल नहीं पावा। गाड़ियो ना चला तो मारबो की नहीं सारे। बाप रे। चली जरा साहब आई हैं आपको वहीं। बाप रे। ए बाप। ये साहब ना है, ना बैठी हैं। यार, यहाँ कहूँ घर ना देखात है, या ये घरा देखात है, लागत ओकर ये घरा हुआ सुनवा किया रहा। देखी तो। है बैठा तो है, देखी। ये बैठा है, देखी तो। हाँ, साहब। अच्छा, ये बताओ। अरे साहब, हमार पैसा पूरा जंगल में छोड़ ले साहब। कैसे? साहब, ये पता नहीं कैसे आए के रहा, लागत है ट्रैक्टर के ना खरीदे लागत साहब। ट्रैक्टर खरीदे के रहा? हाँ, बप्पा दीन ना 11.5 लाख रुपया कुछ छोड़ ली साहब। हाँ। हाँ साहब। तो केकरे के यहाँ गया खरीदे? अरे साहब, ये मेरा लागत हो नहीं कहा लाग गया साहब। हाँ, तो एकर मतलब वो मिला है ना, वही छोड़वाई थी, तुम्हारा ट्रैक्टर बताइस रहा। हाँ, लागत है साहब। हाँ। और चलो, का बात है, ओका देखी तो वही मिली। हाँ, हाँ, साहब, जंगलवा में कहूँ गए ना हुए भाई। हाँ। चलो, हम तुम्हें दवाई, ठीक है? हाँ, ठीक है साहब, हाँ। चलो। चलो, बताओ तो, कौन जगह छोड़ी सी? हैं? हाँ। ओकरे ना, ओकरे अब पहले से ही निकलो दूसरे रास्ता से। ठीक है? हमरे गाड़ी पे बैठो, रह दियो, आपन न ले चलो। हाँ। ये घर हुआ? हाँ, ये हुआ। हाँ, ठीक है। बुलाओ, उन्हें देखात ना है। हाँ? ठीक। नंबर लिया हो? ना, हाँ, नंबर तो लिखा रहे हैं। तो फोन करो तो। फोन करो, आवे। कह दो ही चक्कर लगाओ। हेलो, कहाँ भैया? ये ट्रैक्टर वाले आए हैं, आओ। हाँ, हाँ, आओ, खड़ा है। जल्दी आओ। हाँ। आओ, किधर पानी है? ठीक है। नहीं रुको, जब तक चाहे, ना हो। और अभी तो रुको, ए, क्लाइमैक्स अभी वो बाकी देखिए यार, वो कहा था ट्रैक्टर खरीदे आई थे। हाँ, हाँ। लाख हमारे घर पैसा सुना छोड़ी रहा का यार, घर पहुंच गए यार। चलो देखा जाए। यस तो ना कि सही पहुंच गए हुए, छोर बनाए की हुए। हाँ। हाँ, फोन ना लगा भैया के लगे अपने। हाँ, हाँ। चलो देखा जाए। ये क्या हुआ हो? लागत है पुलिस में। हैं? ए, यहाँ आओ, यहाँ आओ। ये का करे आए हैं? यहाँ आओ। तारे ट्रैक्टर खरीदे आ रहे हैं ना? नमस्कार साहब। नमस्कार साहब। नमस्कार। तारे ट्रैक्टर खरीदे आ रहे हैं ना? ये नहीं? हाँ। तो सदा तो कोई दूसर आए रहा। नहीं तो दूसर आए रहा, ये बताओ, पैसा तो छुड़वाए हो इनका? अरे हम इन्हें के फोन लगाए कि आओ ट्रैक्टर लेके जाओ आज। तो एमन तारे हाथ है पूरा। हमारा हाथ का है भैया एमन? तुहीं फोन लगा रहे कि आओ भैया ट्रैक्टर ले जाओ। तब भाई छोड़ गया। तो हम आवत हैं। तो का है? तुम्हारे जंगलों में पैसों चोर लेन। जहाँ के शायद चोर उठियान है, तो कौन तो वहीं चोर उठियान है, कौन पता कि चोर के बहाना तू किया हो तो? ना साहब, अरे हम इन्हें कुल नहीं कही थे साहब। ऐसा तो हो नहीं सकत है, एमन तारे हाथ है, तबे तो बोलेबे किया फोन के, तो बोलेबे ना करते फोन के। अच्छा, फोन लगा रहे कि ना लगा रहे भाई, हम तो लगे। तो फोन तो लगाए रहे, इनके लगा मानी था हम। हाँ। हाँ? ठीक है, यही खातिर तो, ओकरे बाद में तू अपन आदमी लगाए के अपन छुड़वा दियो है। चलो ठीक है, तू थाने चल भाई, वहाँ। ये कहाँ पे हो यार तू? हम तो बुलाए हैं यार। नहीं, नहीं, चलो थाने पे नहीं जाते। यार, ये नो कटवारा भाई साहब, ये नो कटवारा। ये नो कटवारा। चलो, दोनों जन का बताई सब। ठीक है, सर, रुका रहो। चलो बताई थाना पर। तुम्हारे ना, साहब, साहब। तुम्हारे, हाँ, वो तब हाथ ना है, साहब। काहे ना है? चलो बताई भाई, ये मारो, वो कहिए। साहब, हमारा हाथ है, तो दोनों जने को बैठो, तू बैठो। ए, पकड़ तो, पकड़ तो, ना पकड़ तो, पकड़ तो। ए, गाँव लुका, गल्ले ना, गल्ले ना कहूँ लुका यार, पकड़। चलो भाई, दोनों जने भाई, जो हम कहाँ बढ़िया से हाथ से खेल रहे हैं ना। हाथ से खेल रहे, चलो, अब थाना में तो बता ही देता है सबसे। ए, चलो बैठ रहे। पकड़ भाई। ला, गाड़ी हम ले जाई। नहीं, गाड़ी, गाड़ी ले जाओ, चल गया वो। गाड़ी चल गया ना। अरे यार, पेटा बहुत कस के पिराला, साथ पेटा नहीं, चलो, चलो, दवाई कराई देता है अब। अरे। चलो, अब डंडा की दवाई हुई। अरे, वो 2 लाख है साहब। का बा? क्या आई? चलो, अब वहीं करवा देते ना थाना में। ये तो छोड़ो यार, तू काहे पकड़े हो? तू काहे पकड़े हो मन? पकड़े ना, वही तो पैसा हुआ है। बे यार, छोड़ यार भाई। ए, बैठाओ दे, बैठाओ दे, बैठो। बैठो, बैठो। यार, हमारा लड़का कहाँ यार? ये ना स्टॉक हो तो नहीं रहा है। चल लेके सारे। ए, यार, सारा चला ही गया है। यार, ना, ये कोई काम नहीं करो। ओ साहब, हाँ। एकर गलती ना है, एकर छोड़ देते हो। हम शरीफ हैं साहब, हम ना, हाँ। जान छोड़ दे, पकड़ जाए। सुनो भाई। हाँ। यहीं उतार दी थे ना? हाँ। हाँ। यहीं उतार दी थे। ठीक है? और हाँ। ठीक है? चलो, मैं पकड़ के चलो भाई। ए, ओका पकड़, पकड़, वो कहाँ भागा जाता है? रुको, रुको साहब, कोई बात बतिया ली। का बतिया ले? यहीं बतियाओ। यहीं बतियाओ। हाँ। ये देखो, हमारा झगड़ा कहाँ है? हाँ, परमेश्वर का उसके पकड़ के बहुत मरवावे थे। ठीक है। हम आए थे। हाँ, ठीक है, जाओ। चलो बैठा बताइए। ये नहीं, ये मिला है, लेकिन तो तू बतावे शरीफ है ना? तोरे दोनों जने मिला हो। हाँ, ना, साहब, सही शरीफ है बहुत। चलो बताइए, बाद में बताइए तो सब हम। अब ये तो तारे ली था ना खबर। ए साहब, हाँ। यह है वो घर हमारे यहाँ बैठा कि ना ये यहाँ पैसा लिया कि ना, पकड़, पकड़, पकड़। हाँ भैया। अरे भैया, ये पुलिस कहाँ पकड़वा लाया? अरे, हम पकड़वा कहाँ लाया है पुलिस? अरे साहब, हम अच्छा, बताओ, उनको पैसा काहे निकाले हो? हाँ साहब, ये देखो, अरे साहब, हम ना छोड़े ना। बेगवा, ये साहब, साहब, ये देखो, हाँ, झूठ ना बोलो तो साहब, को हम यही, अब यही तत्व मिला है। अच्छा, तत्व फ्री नहीं मिल गया था, छोड़े हो तो कमा के आए हो। अरे साहब, हमारे ना छोड़े है। बताओ। अरे दादा, अरे दादा के मारो साहब, हम ना छोड़े है। अरे साहब, हम ना छोड़े है। अरे साहब, हम ना छोड़े। देखो, पूरा पैसा निकालो। अरे साहब, हम ना छोड़े हैं, हम आपन खेत देखे आ रहे हैं साहब। खेत देखे आ रहे तू? अरे साहब, हम ना छोड़े हैं। पैसा निकालो तो, छोड़ो तो, गुंडागिरी करत हो? साहब, पैसा रहा हो। हाँ। गुंडागिरी करत हो? अरे साहब, हम ना छोड़े हैं। हाँ? तो बहुत मारी, बहुत मारी। तो तुम गुंडागिरी करत हो? साहब, हम ना छोड़े नहीं, तब दो रखा रहा साहब, हम ना छोड़े नहीं, हम ना छोड़े नहीं दादा। पूरा है, देखो पैसा पूरा है। अरे साहब, हम ना छोड़े ना, हम आपन आना खेत देखे साहब, हम ना मारो। खेत देखे आ रहा है? अरे साहब, भाई, हम ना मारो, भाई, अरे, हम पायन ना? हाँ, पूरा है। हम पायन ना? अरे साहब, ये बता रहा था, हम देता रह के अच्छा, पैसा देता रहा, हम लेके आए। ये देखो, ये देखो, अभी, ये देखो, अभी निकाल भाई, छोड़त है। अब साहब, हम ना जाए। तेरे दोनों भाई हुआ ना? हम भैया, इन्हें ना चीनी साहब के हुए। ए, कितना रहा? अरे यार, अम्मा झूठा ना बताओ भैया, हम ना जाए दिया साहब। चलो, अबहीं कहा था कितना रहा? हाँ?